हमें तो लगला तू अपने आदमी को टोना टमानी कर देले हो कि हगता मुतता तोरे लगवे रहाला। जोड़ी लिए खिया देले होंगे। सुनात ह? का सुनात ह, बोला। हमरे लिपस्टिक ना है यार, लेते अउता ना। लिपस्टिक, ना क्रीम, ना पाउडर, कुछो ना, लेके अउता ना। देख, हमरे संगे बजारे चलक रहा त कायदे से रहल कर, ठीक हो? लिपस्टिक, लिपस्टिक ई हम तो लियावे बदे, चल तू घरे रहो, हम जात ही ना अकेले। ई कौन बात किला यार? यह बात कर ली हम। हम मेहरारू गुलाम है? नहीं बना के छोड़, एकदम सुधार के ना छोड़ दे, तो हम कह का कहा। ए, चल तू घरे रह। घरे का यार? नहीं, तू घरे रह। घरे चला का हला? हमें चला देवावा बस। इनके हम लिपस्टिक लिया के दे, क्रीम पाउडर दे, गोर होइहैं, कुल लइका पटावे बदे। अच्छा, ठीक है, मत दा, मत दा, तोके सुधार कर, जा निकरा, निकरा यहाँ से। तू जो घरे, घरे, घरे हम जो, घरे, तू जा, देखा, तोके न मनई बना दे, तो हम कह कि का कहत ले प्रीति, तोरे ठीक है? मतिन तू का आदमी बनइबी? हाँ, तो बनाई, देखा, तोरे समझ में आ जाई, ना तोके सुधार दे, तो कह का। देख, लिपस्टिक भी हम यहाँ। कैसन तू प्रीति से लड़त रहला हो? कस, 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 कस। अरे भौजी, जब देखा क्रीम, पाउडर, लिपस्टिक, ओके केतना का देई? अरे तो दुलहिन बहुरिया बाई, उमर समय लिया के देल करा मर्दवा हसनी। हम मेहरारू गुलाम है ला? एमे गुलाम है बहादुर का नाम हवा? ई कुल हम ना करी, ठीक है? का करे ना तू? जोन कही जाला राती की। लड़की के लिए सामान ना दे सकता तो है जोन कही जाला। भाग ऐसे, जा, मरा वही। एकदम तो तू ऐसे मेहरी गांड धोइबा कि देखत रही दुनिया। देखू। जे कहाला कि हम गुलाम ना है ना, उहे मेहरी गांड धोवाला। जा। हाँ, जे कहाला मेहरी गुलाम ना है, उहे मेहरी गांड ना धोत हमसे कहा। और तू धोइबा मेहरी गांड, देख ले। हाँ, तो फुकले से मेहरी गुलाम ना है। चलिए, आज देखे बाबा, हम नहीं से पूछ लें। बाबा। खुश रहो बच्चा, खुश रहो। बोलो। का दे बाबा ने, हमार आदमी रचको ना मानत हमें। तनको समझा हमरी तकबे ना कर, कुछो मंगाई, लियबे ना के बाबा, कुछ ऐसन उपाय कर दा, कुछ सही हो जाए। किसी से फंसा तो नहीं तुम्हारा आदमी? अब तो तू ही बता सकला बाबा, कहती हमें तनको ना माने लोन। घर में कोई आती जाती है? एक उनकर भाभी बस यहाँ आवे नहीं कभी का। भाभी को मानता है? अभी तो ना बता सकित बाबा। उसको लेके आओ तुम। बाबा, बाकी कौन बहाना करो? पूजा पाठ करता है? पूजा पाठ तो ना करता ना। कुछ भी बहाना करके लेके आओ उसको। ठीक है बाबा, लेके आई जरूर कौनो का, बाकी ई मत बताए बाबा कि हम अपने बस में करें। तुम लेके आओ बस। ठीक बाबा, चलत है बाबा। खुश रहो, लेके आओ। एक मिनट पापा। का भेलो? हमार पेट बहुत जोर पिरात हो। तो दवाई वाई ले ले। नाही, हमरे पता न का हो गल, चलता हूँ देखा देता ना तो। कहाँ? और एक बाबा उनके घर में आल है ना। तो से ठीक हो जाइबी तू? देखा दे, पेटवा पिरात कहाँ आराम है, दवाई खैली ना आराम भले यार, चला दे। चल, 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 चल। चला करके पापा। तू देखे आई ना? चला, चल, चला, हाँ, चला। कहाँ हम तोर बाबा? हवा दे बाबा हम। बाबा जी, बैठा, बैठा, वहाँ बैठा बाबा लोग। अरे ईटा, ईटा देती हम बैठी। बाबा, अरे हला, बैठ जा। हाँ। बाबा, बाबा। अरे हम्मा का देखावत ही, पेट तोर पिरात हो, हम्मा का देखावत ही? जूता उता पहन के चले आ रहे हो, बुद्धि उद्धि है कि नहीं तुम्हारे पास? ई बाबा हन? हाँ, तो संस्कारी बाबा हन। हम्मा तो सरवा ई छिनरा बाबा लगत है। निकाल दा जुतवा। अरे, वो ना देखा भाई, उनका पेट का ले। हमसे तोसे का मतलब जुतवा से? अरे, निकाल दा जूता नहीं, बाबा का वहाँ बैठ जाता इसे। देखिए तोके ना, तोर पेट गाड़ पिरात हो कि हमार? चुप रहो बच्चा। ठीक है बाबा। देखा फटाक से होके। सरवा बाबा कम छिनरा ज्यादा, पहले सारे तू हंसी ले, हंस ले। बीवी के छोड़ के दूसरे से चक्कर चला था बेटा। अब सरऊ के जौन झापड़ ना, आपन संभारी ना पावत हिला। ओकर पेट पिरात हो के का देखे खा, लौंग ओंग देवे खो दा तू। बाबा। तू कब से का बाबा बाबा हमरे को इशारा करे है? इशारा ना करती हो बाबा। ये लो, एक तुम खा लो, एक उसको खिला दो, वो तुम्हारे बस में हो जाएगा। जो तुम कहोगी वो वो करेगा, ठीक है? जाओ। आराम हो जी बाबा, हमें ना। अरे तुम जाओ, ये ठेंगा बाबा का जो है कि आशीर्वाद है, जाओ। ला खा ला तू। प्रसाद बाबा का खा ला। अरे, रुका, रुका, मुंह पेट तो तोर पिरात है, तू खा। पेट है, हमहू खा लेते, तू खा ला, मुंह बा। हाँ, खा। अब तो तोरे समझी में आ जाए। का कहती? कुछ जाओ बेटा, जाओ। ये मर्दवा नहीं तो तू कैसन बाबा है, पेट पिरात हो ओकर, कंधा ठोकत है, हमार कुछ करत तो ना है तू। आशीर्वाद तुमको दे रहे हैं, तुम्हारी बीवी अब सुखी रहेगी, खुश रहेगी। जल्दी चल ली। जाओ। तहार कल्याण बाबा। बाबा साली कखे। तहार कल्याण बाबा, तू सुधर जा। रोज अपने भारत में कखे बाबा निकला। ए, चल, चल, चल। तुम्हारे पीछे पीछे घूमेगा, तुम जहाँ के लिए मना करोगी वहाँ भी वो आएगा। ठीक है बाबा। जाओ। बहुत धन्य बाबा। बस, बस, जाओ, जाओ, जाओ। अरे, इतना हमार गोड़ परती न तो पता नहीं हम कहाँ चल जाए। उठ, उठ, चल। एकदम लेट होता घरी। अरे, चप्पलो पहन लेते, बाबा घर में छोड़ दी। अब बाबा कम शैतान ज्यादा लगत हम। तो चला, तो समझ में आ ही जाए। ई सरवा बबवा जब से का जनी का खियाए बा, कुछ कामे धंधा करे के मन ना करत ह। ए कंजू बाबा। का हो? आ जाता लिपस्टिक लेते होता और का कहता पाउडर वाउडर यार। समोसो चाहिए तो है? हाँ, करण के पापा। ए, चल दी खेते ओरी? हाँ। हाँ, ए, करण के पापा। हाँ। हम जाती खेते ओरी, लिया दे हजार से ना। तो चलबू, हाँ? हाँ, चला सखी, चला। चल। ए, पीछे, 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 हाँ। इज्जतिया धो देबा का? ए, यार, ये कैसन तोहार आदमी है, तो पीछे जात है। दिखाई। तो तू खेतवा ओर जाबू, तबो तोहार आदमी जाइए। चला, सजा नहीं है, चला। अरे, कहाँ पीछे, पीछे आवत है? अरे, हटा। सुन, जाते हमने खेते ओरी। कौन दिमाग? तो हली यार, जा समोसा थाली का आवत है अभी। तो पीछे पीछे गाड़ी नहीं, हम अकेले न जाब। तू चलबू तब, तू जहाँ चलबू वही चलब। हाँ, तो हम तू जवन कहले रहे ना। का कहले रहे, याद हो कि नहीं? भौजी, तू हटा, हमरे घर मेहरारू के लग गए। हाँ, हम तेरे मेहरारू के, हम कहले रहे, बच्चे, एक दिन तो मेहरी का ना गांड धइबा। चला बहिनी, चल। मेहरी का गांड धइबा, जा तू हगावा, कौन हगा? हाँ। चलो, चलो, हम चली। ए बहिनी, आवा, चला यार। अरे यार, तो जो तुम से जुड़ के हगवा। अरे यार, इनका लेके पागल हो? तो जा, तारी पीछे चल लगा। तू जतन घरे हो, जा, घर में जा, तो चल दीदी, तू चला। मेहरा से नहीं हगा जी, कौन? पनिया के छुए? जा धोआ, जा, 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 तो फंस में, जा, मारा, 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 ले जा, मार, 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 मेहरारू हमू करे। हाँ, जा। अरे तो भैया, जा के पहले काम करा। जा, समोसा वमोसा ले जा। ले आई, तू उधर से अइबू तब। हाँ, चला जा। तो तू का पीछा पीछा आवत है यार? काहे ना मानत है यार? हम ना मानब, जहाँ तू चलबू वही चलब हम। जौन तू कहबू वही करब। 2 लाख चौदह की अपनी खाली बस में गई। पता ना का कर दे कि हगे मुते में कुल पदरो कर दे, एकदम छई के ना है। चल तू घरे रहता, चला। हाँ, तू चला घरे। हाँ, चला। चला तू घरे। एकदम जिंदगी नरक का देखा, जहाँ देखा तहाँ पीछे पीछे गाड़ी के लग जात हैं। चला बैठा पे। तू बैठा। पागल है तू, इतना मोट के पाया, हम कहाँ बैठी? ज्यादा हम ठीक है। अब सोचा ही है, लीबा कि नहीं कि बाबा से का कहत है? लियाई का, लियाओ का? ओ लिपस्टिक, ये पिस्टिक। चला, तू चला। ए बहिनी। का बहिनी? एक ठे तोसे बात कही। बोला बहिनी। हम्मा त लगला तू अपने आदमी को टोना टमानी कर देले हो कि हगता मुतता तोरे लगवे रहाला। मानत ना रहना है। हाँ। तैसे सोचली बाबा से, बाबा तैसे ऐसन कर। अरे वो जोड़ी भी एक खिया देले हुई है, गौवा में बहुत मेहरारू ऐसन है। नहीं सुना, अब हम ना जाने बाबा ऐसन करिए कि हमरे गणिये के पीछे दौड़े लगी। तू ना जाने तो वो छिनरावा बाबा रहना। तोहार फुकले जहाँ मेहरारू जी है, वहाँ तू जा, वहाँ जा, जा बाबा, पकड़ ले तोरे भूत, आ, का? भूत पकड़ ले तो फुकले से आता नहीं, आवा तो पहुँचा दी, गइलन, उतरल भूत, भूत उतारे तरीका चाहे, छिनराव नहीं ते। दिन भर अब दुलरावत रहबू परेशान हो गया दीदी, छिनरावा बाबा कन गइल हनी ना। हाँ, तो दुलराइबू तो इहे हुई। हाँ, ऐसा ऐसन गलती कर दे, बाकी आप दोबारा ऐसन गलती न कर भैया। बाबी बाबा के लगे न जा, हम ना जानते कि हमरे कपारे पे बोझ आ जी। जात ही हट।